हमरे घर से, भागी जाओ। ये हमरे घरे नाहीं मरे क है, जाके अपने भतारे किहाँ मरियो, ये हमरे घरे ना मरा, जानिउ कि नाहीं? जैसन मना करी तैसे मरियो, चाहे फसरी लगा लियो, चाहे नदी नाला धई लियो, चाहे छत से कूदियो, जौन मना करी तौन करियो, लेकिन हमरे किहाँ नाहीं करे क है। जा, जा अपने भतारे किहाँ मरियो, जा यहाँ से। यहाँ अपने जीव का मुसीबत नाहीं करब हम अपने घर मारी के तोहरे दुनो जनी का। मने हमरे काहे फंसी? हमरे दहिजरा पुतवे भतरा काटिन बियाह कई का लइके गई और हमरे घरे छड़ुआ छोड़े हैं। बियाह करे हम त का बेचे घोड़े के साथी रहब जिंदगी भर? हम नाहीं साथी वाथी बन पाइब। यहाँ हमार कौनो ठिकाने नाहीं है। आ दू जनी मुड़ी के अपने भार बनाए के रखे अपने घर में। यहाँ हमरे पतुआ बेटवा का दशा होई जात है इनके पीछे। जात हूँ कि नाहीं जात हूँ? सुतारे रहा तो चला सुतारे ही। हाँ देखा, रोज एक एक तांडव कई के अंधेरे बैठी रहत ही, रोज एक इनके ड्रामा सूझा रहत है, मरा धरा धसे नसे का। ए अम्मा, ऐसे ना करिए, ना कर, हमरन का ना बइलाव, ना बइलाव रे अम्मा, हमरन का ना भेज ससुरारी, ना भेज, हम ना जाब रे अम्मा, हम ना जाब। हाँ रे अमल्ली, ते जानत है ना कि तोर छोटकी बिटियावा हुई, एको काम बुत नाई करावत रहू, हमरे कुछ नाई आवत है, तो हम का जाब, कैसे करब धरब? हम नाई जाब रे अम्मा अपने ससुररिया, हम नाई जाब, हमें ना भेज, हमें ना भेज रे अम्मा, हम नाई जाब, हमें ना बइलाव, हम नाई जाब, अब जान ले। तारा लोग नाई जा सकत हो, त काहे रोज रोज एक एक ड्रामा सूझा रहत है तोहरे सबका? काहे सूझा रहत है? मने गई रही, पेड़वा में फसरी लगाए लिए रही हूँ, अबली त मर वराई गए होती हूँ। अब फंसत के? हमरे सब तो फंसा जा, जलवा के जात, हमरे सब तो जावा जा, अटवा के पीसत चक्की का जाए के जलवा में, हमरे सब तो पीसा जा। हाँ, सही कहा थी जीजी। देखा बड़की भौजी, तोहरे लोग बोला ना बीच में, हमार और हमरे महतारी का ई मैटर हुआ, तोहरे सबका फंसे के जरूरी नहीं हमरे सबके बीच में। सही तो कहा थी हमार मोटकी पतोहिया, कौनो गलत कहा थी चुरकाहा? कौनो गलत नाई कहा थी, जानी कि नाई? मने हमरे हन घरा में तो तोहरे सब मर वराई जाबू तो फंसी के तीसरा फंसी, हमरे ही सब तो फंसा जाई हमरे रही तो घरा में। तो ऐसे बढ़िया बहिनी हाथ जोड़ी था, हाथ जोड़ी था, उठा लियो अपन बोरिया बिस्तर और निकल जाओ हमरे घर से, भागी जाओ यहाँ से, जाए कोई अपने भतारे किहाँ मरियो और उन्हीं सबका फंसाई, हमरे सबका ना फंसाओ बहिनी, हाथ जोड़ी था, चली जाओ यहाँ से। कहिया मरे हन दी अम्मा, उहे कलिया तो गए रहन फसरिया लगाई लिए रहन, बड़की भौजी नाई दिए रही हरवा, तबे तो गए रहन, दे दिए होती तो काहे जाते, तू ही सोचाओ, और कहिया गए रहन हम मरे, कहिया तो नाई जाए थे मरे वरे। तब रे अम्मा, कहूँ हमरन का शौक लागत है मरे मरावे का, हाँ? हमरे सबका नाई हक है जिया का, हमरे सब नाई जिया चाहित है, हमरे सब जिया चाहित है, हमरे सब दुनिया में रहे चाहित है, लेकिन हमरन का कौनो शौकवे नाई बाटै। नैहरो वालन से मांगो तो नैहरो वाले नाई दियत है, ससुररिया वालन से मांगो तो ससुररिया वाले नाई दियत है। सिर्फ काम, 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 जहे रहो तहे सबे कमवे करावत बाटे हमरे सबसे। हमरे कहाँ जाई त जाई, ई से उहे मरे के घाट है, तही से सोची लाला मरी जावा जाए। त अम्मा तहु भौजिये मेर के होई गए है, हमरन का फीलिंगिया नाई समझे लेते सही में। भतरा काटा लोग बिना करे खाए पाई जाबू, हैं? खाए कवे पाई जाती हूँ हमरे घर, बहुत बड़ी बात बात है। केहू ना अपन जेवर पाती दी, अपने घरे रहती हूँ, करती हूँ, खाती हूँ बढ़िया से, तो मर्दा जेवरो पहिनावत, कपड़वा पहिरावत नीक नीक, जानी कि नाई? यहाँ आके हमरन के मूड़ी पर सवार रही हूँ, तो ये खाई कवे दे जाए तो ये बहुत बड़ी बात बात है। अब तो काम बूत नाई करे के सोचबो यक्का, ना तिरिनिया तारे के सोचबो, नाई सोचबो कि ला अच्छा दहिया डोलाई ली, कौनो ना काम ना बूत के, तो ऐसे नाई बैठे बैठे पाई जाबू खाए खाए, जानियो? अम्मा है, जौन छोटकी बहिनी कहा रही कि कलिए भर गए रहन फसरिया लगावे, काहे भुला गई का? भुला गई तो याद दवाई दी। वही दिना गई रही नदी नरवा धराए, जहिया तू अम्मा बोल दिया रही जो दुठू बतिया, बर्दाश्त नहीं भर, अपने महतारी बात नहीं बर्दाश्त भरा, कामे बूते कती गई रही दोनों जनी नदी धारा कूद है, हमरे दोनों जनी ना कूद के बचाए हुआ थे, तो जिंदा रहती, खड़ी रहती अपने हाथ पैर पे, मर के वराई गई होती हुई नदिया में। सहिया कहा थी ललका दुल्हन, सहिया कहा थी। अरे दुठो हम बिटिया नाई पैदा करे रहन बिटिया, दुठो नक्कटिन पैदा करे रहन नक्कटिन। नकुना काटे आई गई हमार, आई गई ही छाती पे हमरे सवार बाटी दादा। सोचे रहन बियाह शादी कर दे, छुट्टी पाए जाबे इनन से, चाहे हम गंगा धरब, चाहे तीर्थ यात्रा करब, चाहे जौन मन तुअन करब, लेकिन अनन से हमें जीवन में छुट्टी नाई मिली दादा, जीवन में छुट्टी नाई मिली। अरे भतरा काटी जाते नाही, हम का करी दादा, हम कहाँ चली जाई घर द्वार छोड़ के कि इनन से पीछे छूट जाए हमार। अम्मा चली जा ना, जहाँ तोर जाए मना करत हुए तो हमरन के का पीछे लाग बाटे, हमरे रामी भौजी के साथे जाने हमरन के टेंशन ना लेते, जा तोका जहाँ जाए के मन कहे ते चली जा। देखा तो भैया बाबू लो, ना देखो हुआ ऐसन बिटिया का देख लिया, देखा ऐसे हुआ ला, महतारी चाहे घरे रहा चाहे ना रहा, बिटिया जरूरे रही। का कहा थी, जा तोका जाए को ताते चली जा, हमरे रामी भौजी के लगे। ये मोरी मैया, कहता ना इनन भतार काटिन का शर्म लागत है। ऐसन बिटियन का तो चुल्लू भरे पानी में धस के वराए जाए का। कामे बूता काटी मारत धसाथिन बताओ। तो का कहत है अम्मा, जाबे? जा खाता बताओ। चल, चल तोर हम सामान वामान धरवा अरवा ली। चाहे तीर्थ यात्रा पे जा, चाहे आश्रम में जा, चाहे नदी नारा धैले जा अम्मा, जा, जहाँ जाए को ते चली जा। चल, पैक वैक करा ली कपड़ा, चल। लत्ता भतार काटी, मुँह से का निकल गया, पकड़ लीन तुरंत बतिया। हो देखा, का कहत ही नदी नारा धैले, तीर्थ यात्रा चली जा, आश्रम चली जा। मने भतार काटिन त शर्म नाई लागत ही पतोहन के सामने कुल कहत ही। का करी अम्मा, नहीं जाबे। जाबे काहे नहीं भतार काटो लोग, जाबे काहे नहीं? एक दिन चली जाबे करबे। ऐसे तोहरे सब कचुआए रहबू ना, तो भागी जाबे हम, भागी जाब, देखाई नहीं परब, जान लियो तोहरे सब। रही ही चौतरा चारी बनी काई। चली जाना में कचुआए वाली कौन बात बाटे? आज तक कम कचुआएन हमरे? ठीक बाटे, नाई जाए मना करत है तो बिहान से और कचुआए लिया, लेकिन जा चली जा, हम चाहे तो ते चली जा। हाँ रे अम्मा, बताए दे, जौन मेर कचुआ खो तौन मेर कचुआए ली, लेकिन ते चली जा। तही हो जीव का बवाल हमरे का, तही हो, तही ना रहबे, ना ई कुल हुआई दुनिया का नौटंकी, समझे कि नहीं? ते हमेशा हमरन का कोसेले, जा ई कइले, जा ऊ कइले, पतोहिया अकेले माजत ही, पतोहिया अकेले सैतत ही, पतोहिया अकेले धान गेहूं काटत ही, रे परी ही, सूती ही, बैठी, हमन के जीना हराम कइ दिए है ते। तो एक काम कर, तही चली जा, हमरे ही रही था, ठीक है? काहे चली जाए अम्मा? भतार काटा लोग काहे चली जाए? उनका घर दुआर तो वह काहे जाए? तोहरे सब जाओ अपने भतारे के यहाँ, तोहरे सब जाओ। और तब इतना नहीं हमरे पापी ना कि अपने हम सासू अम्मा का नहीं राख पाई। जिंदगिया भर हमरे सब राखे का दावा लियन तो जिंदगिया भर राखब। और तोहरे सब के हमरे दावा नहीं लियन राखे के। जो नाई के मूड़ी पर हमरे के सवार ही। भाग जा हमरे घर से, कह दी तो बात है। हम फोन लगाई तो तोहरे भतारे लगे, हमें लेके जाए। जानियो, ऐसन हम बिटिया, ऐसन ननद हम नहीं राख पाई तोहरे जैसन। जानियो? ने मुँह खियाए गा आज 5-6 महीना से कि चली जा, चली जा, चली जा। कितना सासू अम्मा कहिन कि चली जा, चली जा बच्चा, लेकिन इन्हन यतनी, यतनी ज्यादा मेरे मन बढ़ पाती, इतनी रद्द ही, इन्हन भतरा किहाँ नाई जाए सोचत ही, बताओ, दू ठे चार ठे कमावा करे का नाई सोचत ही, कितना शरीरिया का सुख दिया थी, बाप रे बाप। या मना कहा था, उ दी चिरकहिया के दुने झटवा पकड़ी, वो चिरकिया उखाड़ के मारी, और एका भतार काट के एक चिरकिया उखाड़ गनगना के फेंक दी जाए, अपन भतार के गोदी में गिरा। गम्मा से। अरे दखिना, इनरे ढीठ ही ढीठ, इन्हन ऐसे नाई मनी है। लाव परी कुछ उजवास करे परी, तब इनरे भागी है, उजवास करे परी। अब भतारे तारे के लगे ना ललकी फोन कर। इन्हन हमरे तीनों काफी बाटी इन्हन का भगावे के, इन्हन अपने हाथे गोड़े जई हैं आज। इन्हन के भतारे के बुलावे के जरूरी ना है, इन्हन अपने हाथे गोड़े जई हैं। कैसे भगइबा बड़की जीजी के इन्हन अपने हाथे गोड़े जई हैं? ऊ का बंदोबस्त हम किए हैं। बहिनी हो, तोहरे सबके अच्छा तो हम टेंशन नाई लेबे। हमार बिटिया ना एकदम रद्द होइ गई, ढीठ होइ गई अब। एने हमरे हाथे तर के नाई रह गई। जौन मना करे तौन करो बहिनी, अब हमें इनसे मतलब नाई बाटे। एने हमरे लिए नाही तो हम इन्हन के लिए नाई बाटे। असन जनम के बिटिया पैदा नाई करे हैं। जौन मना करे तौन करो बहिनी, जौन मना करे तौन करो, हम जाए थे ऐसे। अम्मा,